लागत है छटपटात है, बहुत छटपटात है। अब और खिंचाई जाए का? का भा कालिया के बाबू, टट्टी लाग बा का? हाँ? चला हमरे के लैट्रिन बनी है, कइ लिया फिर। तोसे शादी कके हमहू पछतात बानी हो, अब पापा के बोला के नैहर जात बानी हो। जब से करेजा हमार नैहर छोड़ के चली गया, हम हियाँ तड़पत हई। हाँ? कालिया के बाप आवत है का? रुका और हम दी सारे की। रामदेव, तू अपने बेटवा के समझा लिया, कल ओका रोके नहीं, हमारा अमरूद के पेड़ झाड़ डावत है, समझ लिया, नहीं ओका बहुत मारब। तो एमा गाँव गोहार काहे करता भैया? बताओ, हमार बेटो कै लीटर अमरूद तोरिस है? अरे बतउबा, एमा का शर्मात हा? कोनो लौंडिया ना वही जौन शर्माबे चाचा, समझा? ई का बाटे कै लीटर, ई कौन मजाक है चाचा? या देख, अब तोका मजाक लागत है। चाचा, अमरुदवा किलो में तौला जात है, लीटर में नाही, जौन चिल्लात बाटे कब्बे से, लीटर, लीटर, लीटर। आय, कहू सुनिस तो नाही भैया, सारी, सारी। जा यार चाचा, हम सोचिन तहार गणितिये कमजोर बा, तहार त अंग्रेजियो कमजोर बा यार। सॉरी का सारी सारी बोलत बाटा, बतावा ले। चला अब हम चलत ही, आय, जय राम जी की। कालिया के समझा दा, नहीं तो बहुत लकीर दे, चकबो करब अब की। चला ठीक है चाचा, ओका कालिया के समझा दा, नहीं ओका बहुत चापब अब की पकड़ब तो, आय। हाँ, हाँ, समझा दा। चला ठीक है, जय राम। ई तो सार हमार बेइज्जती कई दी। चला देखी कालीबा कहाँ अमरूद अमरूद चुराया है। हम नहीं तूरे अमरूद, हमका छोड़ दिया, हम नहीं तूरे बाबू, हम नहीं तूरे, हम नहीं तूरे, हम नहीं तूरे, हम नहीं तूरे। सारे का इतना मार दीन ता सार तबो नहीं बतावता, लागत है फर्जिन मार दी। ए गजोधरवा, एक गिलास पानी ला, पियास लागी है। खेते गा रहिन, का करी। ला तो रे। ला बाबू, पानी पी ले। ला। बाबू, ढोंढ़े के बाप का रहन दया है, दोनों अमरुदवा तोड़े रहे। का ढोंढ़वा? हम तो यार कालिया के बाप का उल्टा सीधा बोल देन, खेत में मिला रहे यार। हे बेटवा, अपने बाप के कसम खा के कहा कि हम नहीं चुराई। बाबू, हम तोहार कसम खा के कहते हैं, हम नहीं चुराएन, हम नहीं चुराएन। चला बाबू, चला, नहीं तो कालिया के बाप सनकिहैं, कालिया के चाप दीहैं। अच्छा, चल बेटवा, चल, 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 चल। मंगरू। का भा कालिया के बाबू, टट्टी लाग बा का? हाँ? चला हमरे के लैट्रिन बनी है, कइ लिया फिर। का भा चाचा, हमार बाबू कुछ गलत कहे का? अब एके जवाब दरोगा साहेब दीहैं, हम दरोगा लगे फोन मिलाए देहे ही, आवत होइहैं। नहीं, रह दिया भाई, रह दिया, रह दिया, हमार परिवार भूखे मर जाएगा। अच्छा चलो ठीक है, हम कालीबा के मार देई, चला दोनों देख के आ जा। हाँ, चला देख ले, चला। बहुत तेज मार दे सारे के लागत बा। सही कहत बाटे बाबू, देखा इतना तेज मार दिया, सूजन उजन आइ गया है। का जले में नमक छिड़कता हो? कुछु नहीं भा, कुछु नहीं भा बेटवा, चिंता जिन करा। अब तो कहबे करबा नहीं इलाज, इतना जोर चापे है, पिरात है तो बहुत तेज। सही कहत बाटे बेटवा, चापत बाटे तेजिन। मंगरू! कावा गदावना चिल्लात बाटे? ई सब बवाल तोरेन जाति बा है और बवाल करइया है का? हाँ, हमरे जाति बवाल होए, बवाली तू खुदे बाटे। बतावा ले अपने बेटवा केतना चाप दे बाटे कि सार उठ नहीं पावत है, हाँ? ए गजोधर, अपने बाप का लइके चला जा, नहीं कुछ होए होए जे बतावे ला जौन न रहे। तू का कइ लेबे, हाथ लगाइ देखाओ, बताई फिर। ए गजोधर, हाथ लगावे के बात ना करे, नहीं इसी जगह हाथ लगाउब ना, देखावे ला ना रह जाए। बहुत दम हो तो हाथ लगा के देखावा। रुका सारे, बतावा कहीं, रुका। अरे राम हो, हमार बेटौनो सार उधर आइ गा है। लाओ भाग ली, नहीं अबकी सार बुढ़वा हमका जेलिन भेजवाए के रहे। हाँ। रुका सारे, तोहार बुढ़वा चश्मा उतारी, फिर तोका देखाए ना। अरे राम, बहुत मारिस, हमहू बुढ़वा होइके लंठ लौंडा भिड़ गइन। सारेन बाप बेटवा दोनों लंठ बाटे, हमहू के चापे, हमरे बेटौनो के चापे, दोनों के उपाय करे के परे कौनो न कौनो। अब आराम से ही सोबे, आराम से। बगिया में कुछ अलगे मजा रहत है सोए में। सारेन का मारे दिया जा हमारा। का हो, का बा? किरवा सिरा रहन का? का हुआ हो? लागत है किरवे रहन। जगा दे सार, सोवा। जे कहू हुए बता दिए भाई, बता दिए, नहीं अगर जान जाब तो चपबो करब। की अटे, की है सार, की अटे, हैं? की है, की है? लगता छटपटात है, बहुत छटपटात है। अब और खिंचाई जाए का? हम सब भूत ही। का भूत? अरे माई हो, हमार भूत बहुत फाटत है। का करी, कुछ समझ नहीं आवत बाटे। अच्छा भूत, तोका का चाही? हम भूत ही, हमका तोहार खून चाही। अरे माई हो, लागत है हम जिंदा ना बचब, लावा ओरे ओरे भाग ली। हे मूर्ख आदमी, कहाँ डरा भाग हो? ओए! हाँ, अच्छा ना भागी, ना भागी, बैठा ही, बैठा ही। वादा किया हंसाने को, मुझको रुला दिया। वादा किया हंसाने को, मुझको रुला दिया। जा, जा, सजना। तो हेलो दोस्तों, वीडियो कैसी लगी आप लोग कमेंट में ज़रूर बताएं और इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय।